और बताओ ननका। बढ़िया बे यार, का बताई, ऐसे बैठा है खेती बाड़ी का और का। हमरे घरे क हाल बड़ी बुराई बा। का भा? मेहरारू हमार बड़ी दानिश मिल गई। कैसे यार? ए, देखी तो काम धंधा तो करत रहत है। अरे कुछ नाहीं करत यार, का करत, जितना करत ना उतना हमें खाई है, बल्कि तोरे यहाँ जाए तोरे मेहरारू हमें दई देत है। का दई देत है? खाना पीना मतलब। अरे तो पहले ऐसे बोला कर ना, फोकट दई देत है, ऐसे बताओ। अब अगर तू ले माल घरे क्यों रहे ना, पहुँचते पियाई देत हम, पहुँचते पियावत पानी, चाय पानी मतलब। हमारा तो कनपटवा लाल होइ जाए वहीं जौन अब बाटे। कौनो लड़कियां सारे यार घर बताए देन हमने। हमारी मलकिनिया से। अच्छा। कि उनकी ही जात उनकर मेहरारू पहुँचते नहीं, देई लागत, पियावे लागत है। मारब फिर वहीं पट्ट से। मतलब खाना पानी, चाय पानी। हाँ, तो पहले बोल देवा कर। हाँ। हाँ। अब जवान है, मेहरारू मार के, "जाओ नहीं मेहरारू लगे, वो तो देत पियावत है।" अरे हम कहे चाय पियावत, खाना खियावत है, और का खियावत है? वो देख के जर बुतात है। जर गया था तो का दो बाल्टी पानी ले एक डाल देवे का। एक झापड़ मारा ससुर ने, मतलब अंदर से इतना जलन ओकरे होत। अच्छा, तो मतलब देख के तोका जौन बाटे है जरत है। जलत है। हाँ, यस बताओ, हमसे दूसरा समझे, हम कहे जर जाए तो निकुरिन जाए। एक दिन बल्कि दो चार दिन दोस्त आन, हम वहीं बैठ के शायरी कहे हैं। कौन शायरी है रे? हाँ। ओकरे दिल पे लाग रहे कि नहीं? अरे लाग रहे, छन छन ही बारी गई ऐसे ही की। बोली ना, घरे में घुसुर गई। हम सोचे कहीं फांसी फांसी लगाई ले। तो पेट्रोल दे दियो तो गाड़ी में से निकाल के। नहीं, पेट्रोलवा काम के फांसी लगाई ले। तो निकली थे, तो यारी पहले तो छनछनान खूब। फिर 3-4 मिनट बैठे भाई, हम गाड़ी गायब। तो छनछनान हो, तो का मतलब नाचत होत हो? हाँ। नाही नाचे, नाही यार, तू तो उल्टा ही यही बोलत रहत है। तो तहने कहते हैं छनछनाए, छनछनाए। छनछनाए मतलब ऐसे चन, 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 इधर के बाद इधर, इधर के बाद इधर। अच्छा, मतलब छटपटाए उटपटाए। हाँ। यस, कल हम कहे छनछनाए लाग तो डांस वांस करे लाग। समझे? यही सब कहे है। का कहे है? दुश्मन मिले हजार मगर मतलबी यार ना मिले। हाँ। मेहर मिले गोर चाहे करिया, हाँ। मगर वो हरहट छिनार छिनार न मिले। बरोबर, एकदम सही बात है, कह दिए। अब हमरे इतना ही कहे, हमरे माई के कह दिए। लड़ाई कैलिए खेतवा में रही। नहीं? बेटवा तोहार ऐसे ही बोल देत, वैसे ही बोल देत है। अरे हम कहे का बताई हम एके, अब माई हमें अकेल बोलाए कहे लगी, तोहार मेहरारू हमें आई कैसे ऐसे बोल देत है। तो वो पुरनका वाला बसवा निकाले होते जौन तोर बाबू धरे रहेन, तेलवा पियाई के। नाई सही है, बहुत सारी वाले एकदम सारिन। अरे धनाई सही है तो हुलते चार पाँच तो ठंडी हो जाती है। देखत है, ना समझत है, ना समझत, रोज बहुत एक जना उतारब, जहाँ 70 के लगावा, पूरा पत्थर बाहर निकाल दे। पत्थर? मतलब पूरा अपन किडनी पटनी जब निकाल के धौंकई लागब। किडनिया निकाल देबे तब तो का धौंकबे से, तू खुदे मर जाबे। मतलब अपन जितना पूरा कला बा। अच्छा। हाँ। मतलब जज्बात में आई, जज्बात। जोश में, ना? हाँ, तो जज्बात। यार बताए, किडनिया निकाल देबे, अतड़िया पतड़िया निकाल देबे, तू ससुर खुदे मर जाबे। नहीं तो ये सोचे है, रोज के भूत एक दिन हम उतारब उन्हें। नहीं तो जौन यस मेहरारू रहे ना, उनका कुछ दिन का है। एक दिन उहे चरकोटिया वाली जौन होत है, जौन लगाई दे खजुआत है खूब। एक दिन लाई जाते ओकरे लुगवा में लगाई देती। लुगवा में लगाई दे और चोलिए ओलिए में लगाई दे। चोलिए ओलिए में ना, तो वैसे छुआई देबे एक जगह ना। हाँ। अरे तो हमें अंदाज कहता है कि वो भगबे करही फिर छोड़ छाड़ के सब। हाँ, हाँ, लगे ही खबर, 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 ऐसे चापत रहे। तब समझ नहीं आए कि का कह दिए। हाँ, हाँ। इहे तो कर जुगाड़ दे, जौन तो ठंडा जाई। हाँ। और जब खबर, खबर करे लागे ना, तो तै जवन अपन लाठी फरुआ उठाए चला आए तारा पे। तारा और ना खेते फेते काम करे लागे। हाँ, खबर, खबर करी तो का हुआ जेठौत रही, का उनके लगे जाई बतावे कि बड़कू, सही कहा। हमार खजुआत बा। का खजुआत, ऐसे ना कहे ने। अरे मतलब जो खजुआइन बताए ना, पूरे शरीर खजुआत बाटे है। हे, हेतना तो घुघुटुआ कढ़ी, एतना जनबे करे से। ऐसे ना कहत। बुढ़ऊ रही ने, ऐसा करे जना बहुत बड़ी पतिव्रता है। अच्छे। ऐसे ही करे, ऐसे ही कही के। ए बिट्टी! अरे, अरे। बिट्टी हो! ऐसा करे लागे जना बहुत बड़ी ज्ञानी बाटे, बहुत बड़ी पुरुषदार बा। पुरुषदार नाय कहते हैं हाँ। यार। देख, हैं? ओका संस्कार कहा थे। हाँ, हाँ, मतलब वो है। देखा, हम उतना स्कूल गवा ना है। नहीं, तो वैसे कहबे तो मारल जाए। हाँ, ससुर छिनार कहबे, हाँ। पुरुषदार, पुरुषदार माने का होता? हाँ, समझे? अब ऐसे लड़ाई झगड़ा करत रहे। अच्छा। हाँ। नहीं तो हम जौन जुगड़वा बताए है ना, उहे कर, ठंडी न होइ जाए। नहीं, पहले बसियाई दे तब। बसियाई देबे तो पुलिस थाना होइ जाए, तो हम रेलाई जब दहेज प्रथा में डाली दे। आजकल तो जानत है। हाँ, ऐसन खजुआ के छोड़ के भागे जौन दुअरवा। हाँ। चल ठीक है, उजरी के आज हम ऐसे ही खाए। हाँ, जे तै लहाव जौन बाटे। चल ठीक है, आज। हाँ, चटनी चाट के। जे हम देखब हियाँ के।